साड़ी बा लाल लाल रे, रोड पर चलेलू कमाल चाल रे। अबहीं जब तक बड़के पापा ना आवत है, तब तक बैठ के गनवा गाई, का करे? गोरिया रे, ना ठीक है। ओ दिलवा ले गइल पियरकी फराक वाली, दिलवा ले गइल, ए कलुआ का दिलवा ले गइल पियरकी फराक वाली, दिलवा ले गइल पियरकी फराक वाली। अरे कलुआ आज तो इतना गाना गावत है, समझ में नहीं आवत, बड़ा खुश है कलुआ ते। बड़की अम्मा, आज मम्मी ना आई रही ना, तो हम कहेन लाओ गाना ही गाई, अब आई गई है, तो नाई गावे दीहे, तो आई गई, अब तुम काहे गावे मिली बड़की अम्मा, अब नाई गइबे। अरे ठौर जी, तो हमें देख के गाना नहीं गइबो अब तू। आओ आज देखेंगे तो कही था, तू बहुत होशियार हुई है हो। का तो मम्मी नहीं तभी मना के जाई, तब मम्मी आ जाए तब नहीं गइबे। आवे तो तोरे चुप्पे चुप्पे बहुत कुछ करत है। बड़की अम्मा, ना बताए ना, तब मम्मी बहुत चिल्लाई, हम मरबो करी हम भाई। अब ना बताए बड़की अम्मा, अब ना ऐसन गलती करब। ठीक है, ठीक है, अब ना बताए, कल आ जाए, ठीक है?